कि हमके झुलनी लिया द मोती झील से। अरे बेटवा, झील ना, रूसी हउवे। अरे बस करा बूढ़ा क माई, तुम्हें के कजरी सुनाई? अरे बेटवा, सुनौतत बहुत अच्छी बात होत। अरे हमके झुलनी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हमके झुलनी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। का रे माई। का बेटवा? हम्मा एक बात ई ना समझ में आवत बा। हाँ। ई सरवा हरदम खाली कजरी, पचरा, देवी गीत, इहे कुल गाई कि कुछ और करी? देखत हई दुनिया कहाँ से कहाँ जाता और ई कहाँ बा आज? नचनिया पदनिया वाला हरदम काम करी का ई? कहो बेटवा। अब माई, बड़ भाई हैं, तब हम कुछ बोलत ना है। हाँ, हाँ। नहीं। इतना देखवारी आवत है, यही बिदा रिजेक्ट कइ देत हैं। बताओ कैसे गाड़ी जाई, हमरे कुछ समझ में ना आवत बा। आज नहीं सरऊ बियाह शादी होई होत, करे होई त अपनो घर बसाए होते। हे भगवान। नाही, ऐसन बात ना है बे। बियाहवा होइ जाए त हमार बेटउआ कमाए। का कमाए? हमें तो ना देखात बे इनकर कमाई धमाई। तू ही कुल देखाई चला है। एको रुपया मदद हमरो करत है या गाई बजाए के आगे जाई? सारे, जैसे हम तुके बतावत है वैसे करबे तब तो तोर हेल्प करब। देखा तो हरदम सारे सारे कहत है। ऐसे जिन कहा। हाँ, न कहा। मना तोहई बढ़ाए ना आवत हऊ। मना कुछ ना है बेटवा। बेटवा के ऊपर जब लोड आए ना, बियाह शादी कइ देब ना, तो खुदइ कमाए लागे। सुनत है बिहान आवत हन देखे एके। हाँ, देखइ आवत हन। आज मेरे यार की शादी है। यार की शादी है, देखा? मेरे यार की फूल के कुप्पा होइ गया, यार की शादी है। ऐसे ही दशा रहे, फिर शादी रिजेक्ट होइ जाए एकर। कुछ कहू जिन हमसे। नाही बेटवा, हमरे बेटवा के ललकार के शादी होए। भगवान देखत हैं, ठीक है? तनिका बरवा अरवा कटाई लेता। रहे जा, जब हम आगे बढ़ब तो ऑटोमेटिक कुल सेट फेट होइ जाई। सेट फेट होइ जाई। हाँ, नमवा हमार खराब होता। हाँ, बड़का आए है यार। नचनिया पदनिया के। हाँ। हाँ, भाई जाथन देखा हो। चला, बड़का। माई रे। देख ला। बिहान के तैयारी से रहा, बिहान आवत हन एने देखे। बस मेहरारू के चढ़ाए पे चलत है। नहीं, हाँ। जान हमार बेटवा खूब इतना नीक से माई खुद जानत बा हम कैसे रही। बड़का। जा बिहान कटाए ले मलहनी, ज्यादा दुका मत दे, माई। आज सच में भेज दे, हम चलत हई। हाँ, बस। जा तू तैयार होइ जा, एनही से कहाई दे। तैयार होइ जा तो हाथ देखा ललकार के बियाह होइ जाए। माई। हाँ बेटवा। तोहरे वजह से कुछ बोलित ना। हाँ, हाँ। ठीक हो? नहीं तो अच्छे अच्छे ना शरीरिया देख के ना फटत है। और जौनी हुमुच के दू चार एड़ा दइ देब ना तो कहू जिन। अरे बेटवा, ऐसन जिन करा। हाँ। भाई हैं। भाई, भाई यस मीत ना, भाई यस दुश्मन। 1 रुपया कहियो मदद ना करे हैं कि ले सारे चल जो आगे। दुनिया के भाई बाप कितना आगे जाते हैं मदद करे पे, और एक हमार हैं बस मेहरी के चढ़ाए में, मेहरी का यही हगा, यही मूता तो वही करिए। नाही बेटवा, तोहरो बियाह होइ जाए ना, तो हम होइ जाबा बाल बच्चा परिवार वाला ना। हे नाथ, हे भोले बाबा, तू देखा जे जैसन करत बा। भाई हैं, ओ आपन देखी, तू आपन देखा, पटे त मन में एक रहा, ना पटे त आपन दुनू जने देखा। अब हिये देखा दे कितना पटी। जा बेटवा, बार ओर कटाई ले, तू तैयार होइ जा। ए, पैसवा देबू तब ने, एक दिन यहाँ झाड़ के चला गया राजा हरिश्चंद्र। चला उठा, चला, चल हाँ, भाई, आओ सुना, हाँ। उनके समझाए दो। हमरो समाज में इज्जत हो। हाँ, हाँ। नहीं तो कौनो दिन ना दुई चार थपरा दे देब ना, कहू जिन तब। अरे बेटवा, ऐसन जिन करा, हाँ। तू बार ओर कटाई ले, बस। मेंटेन होइ जाए तोहरो। हाँ। हाँ, पैसा वैसा तोहे देत है, जा। अरे, अरे, पैसा देबू? हाँ, पैसा ला, पकड़ा, पकड़ा, जल्दी बार कटाई के आ। तेरी के आज हमर बियाह। क्यों रे? जय माई। ए, का हो? कैसन दिने के सोवत बाटा? भांगे गोली खाए हा का? देत हूँ तो भांग, खाब न? देत है भांग। अच्छा, ई बतावा। हाँ। सुनत है बिहान छोटकू जने देखुआर अवइये हैं। बे, पागल, हम तो कहीं कौनो दूसर मैटर लेके आवत है। चाहत है का जिंदगी भर रड़ुए रहे? हाँ, देखे तो आवत हैं। तोहई मैटर बहुत कमसीन लागत बा का? हमें आधी तूफाने से बढ़ के लागत बा। काहे रे? काहे रे? उनकर बियाह त इतना दिन तक हम नाय करे देत रहे, कहत रहे छोटकू जने इतना जल्दी बियाह के का करबा, जे बियाह के है ओकर नरक भय। और तू जवन है बियाह करत बाटा उनकर। अच्छा, ई बताओ, रोकत काहे रही बियाह? रोकत काहे है? 29 के होई गए। उनहु के शांति, छह लड़कियां अपने पैदा कर दिहे बाटा, तो चार बिस्सा तोहरे खेत कहाँ जाइए जौन कुछ छिटकाए बाटा? तोर तो मैटर हमरो दिमाग के फाइट करत है। फाइट करत बा, तब रहा दे होता, एक्के लड़के रहा हो तो सही रहा, तो हम छठ पैदा कैली है। मतलब ओकर हिस्सा खतम होइ गया? हिस्सा खतम होइ गया। दो ठे कैसे कैसे मारन चार ठे बचा है। तो का करे के चाहे, कुछ बतैबी? बियाह उनकर जिन करा, मनई के नहीं तो हाल लड़के अगर बनई नहीं पाए ना और जगह जमीन उतना में जी खाए लेइहैं। सही कही, सही। अचल संपत्ति हो। हाँ, हाँ, तो का करे चाही, कौनो प्लान बताओ। तू खाली हमार साथ दे, प्लान तो हम बनाई। तब चल, चल, प्लान बनाओ, नहीं समय जान है बहुत ज्यादा ना बचा बा। पोल खुले के ना चाहे, आड़े के बात है, हकड़ा जिन देवाली कान होत है। हकड़त ना, सही कहत है, चल आओ। लेकिन हे, तहूँ ऐसन प्लान बनाई ताकि रफा दफा हो जाए। आओ। तो हमें हल्के में लेता का? हमहूँ 80 कुंटल खाई, तोहे हल्के में ना लेत का, हम हल्के में हई का? चल। बेटवा, आप तोहे देखा ही यही, कुछ तो जरूर पूछेंगे तोहसे। अरे, जौन पूछ के सुन ला, ये लागे। तो गौसा देखी सुनी का बताई बा? अरे, नदिया किनारे हवा डोले, अरे, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले, हमसे ना बोले पिया, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। चुप, चुप रहो, आ गया, चुप मार दे। माता जी प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। हे बेटवा, गुड्डू, सुना हो? आए माई। आवत है, ये देखा, आए हैं सर। हे हो। का हो? आए, देखुअरिया आए गए हन, बताओ का करे के चाहे, चले के चाहे कि ना? आए चलबा कि ही समझवे में देखइबा कि हम गड़बड़ाई। चला, नहीं तो उन्हें शंकाए जाई, ठीक हो? एकरे बाद जौन करे के होई करा पहले, लेकिन ओमा शामिल हो। ये हम पहले सोचे है, तू का सलाह करता, सुना तो यार। का माई? अरे बेटवा बैठा है, आ या ना देखा है तोरे छोटकू जाने के। नमस्ते भैया, पानी पिए जा भैया। ठीक है भैया। अरे कुछ और ले ले जाए। ठीक है भाई, ठीक है। ठीक है। बच्चे जाना तो पी। लागत तो शुगर के हो। शुगर फ्री ना भैया, देख ले, ये है हमारे भाई जी। ये हमार बेटवा है भैया, तक ये लड़के वो हैं? हाँ, हाँ, ये है। नमस्कार। का करत हैं भैया? हम गाना वाना गाई। गाना गावत है ना? हाँ। अच्छा। कितना पढ़े हैं अंकित? बीएससी के है ना? बीएससी करे हैं? चलो, भैया, जौन 8 लिख के टीएच लिखा रहा था वहाँ तक, मतलब बीएससी। अच्छा। हाँ। ठीक तो बा, तब लड़के ठीक सही बा। लड़किया देखत है एकदम तंदुरुस्त बा, झरा वरा ना, एकदम बढ़िया ठीक ठाक बा। लड़के लंबा चौड़ा बा। अरे भैया, इनके अंदर कला बहुत है, कहत कला कहीं दिखाऊ दे तो है। का भैया, कला देखबा कुछ? अगर कुछ दिखाए तो ठीक है। ए भैया, लड़की की शादी की सब करत है ना, बहुत जानबूझ के। हमरे छोटकू में रच के वो कमी ना है। जहाँ मन कहे तहाँ से का एकदम, चाहे का गाना गीत तो हो, उतना वायरल, इतना वायरल होत है ना, सुने वाले जेकरे घर से आवाजाही ना रहा, खिड़की मुक्का ताकत है। गाना वाना सुने चाहत है कौन सा? हाँ, चाहत है कि गाना गाए तो ठीक है। गाय रे, ननकऊ गाय, एक गाना कौनो गाय सुनाओ। छोटकू गाड़ी गाए तो। अरे अइसन, अरे अइसन देखुआरू नहीं देख अब तक, जिया करे धका धक। जौनो के एक, सुनत है? हाँ, सुनत है, सुनत है। कौनो के एक दांत, कौनो के एकौना। तोरे सके बाय ना भाई? हाँ भाई, पूरा। अरे जेकरे ना एकौना हुरै गचा गच, जिया करे धका धक। भैया, तोहे सब गाना वाना पसंद आए? बढ़िया है, बढ़िया गावत है। बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा गावत है। भैया, भैया, डांसो कर लेते, लेकिन अब हाँ, ये डांस करिए। एक गाना और, ए भैया, गाना और सुनाए। सुनाई दा, सारा उनाई दा। रह ना जात बा। सुनाई बेटवा, सुनाई दा। ये रिश्तेदार आए हैं, ऐसे। अच्छा, गावा, गावा, गावा। कैसा तू छोटकू डांटा था वो? गावा, गावा। कि दुश्मन मिले सवेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। कि दुश्मन मिले सवेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। भाई मिले ये बबुआ, लेकिन ई गद्दारी ना मिले। दुश्मन मिले सवेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। बस कर जा। भैया, एक ठे बात बतावत है, बुरा जिन मानत जाए। का बात है भैया, बोले? तनिका हमरे भाईवा के गोड़वा में ना कुछ दिक्कत आई रहा। अरे, कौनो दिक्कत हो का अरे भाई? भैया, कुछ ना है, इन्हें सब कहे दे, ये दिक्कत ना कुछ, तनकी मोच खाई गया रहा, तो है तो सब सच्चाई बतावत। मोच खाए लंगल उतरा है का? ना, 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 कुछ नहीं, नहीं, तनिके भचकत। भचकत है? हाँ। भैया, वैसे ना हमारा डोलाए भाई, डोले तब देखब, तबे मानब। बहन, ये जिंदगी बर्बाद हो गई है। एसडीएम की तैयारी हमार बहन करत भाई। अच्छा खासा हम खेलत है जवन, अब बढ़िया ढंग से शादी। एसडीएम चले? कुल तो चली, मगर जब तू चले देबा तब न भाई। कहा भैया, बताए दे प्रॉब्लमो कहाँ से आए है। बतावा। स्टेज पे गावत रहन, भहराई के। इनाम लेत रहे भैया, अब जब इनाम ले माई हुई के भाई भौजाई तबे तो। भैया, हम कुछ ना सुने चाहे, खाली आप हमें एक बार चल के दिखाई देते हैं, तो हम देख ले सही बात हो कि गलत बात। जैसे स्टेजवा ठुमकवा लगाए देता नहीं कि चल के दिखाई देता, एसडीएम लिया आवत है। कैसन देखुआर है, हमरे देवर में कौनो कमी नहीं आई गया। हे माई, तनी डोल तो दिखाई दे। अरे नहीं, हम का कही, कौन कमी बा हमारे ऐसन के बेटवा? तू सब आई है, दे करे को करा ना जा। नहीं, हे माई, तनी डोल दिखाई दे। डोल दे, डोल दे, इन्हें सबके करे के विचार हो चाहे ना हो। क्यों रे? हाँ, मंजू। बैठ गया, बैठ गया, बैठ गया। बैठ गया भैया। अच्छा, ई बतावत जा, रिश्तेदार लोग, हमार भाई देखबे करे, आप लोग के कैसन लाग? भैया, लड़के में कौनो कमी ना, लड़का ठीक भैया, लड़का पास हो। का हो माई, खुश हो ने? हाँ, खुश है। चाह भैया, एक दाई छिनवा का और पनिया पी ले जा। नहीं भैया, पियास ना लग बाटे, जौन ठंडा मौसम हो, कोनो गर्मी तो बा ना, हम लोग चलत हैं। चला भैया। आपका भाई पास और टेंशन जिन ले, बहुत अच्छा डोलत है। तो नहीं हो। ये माई, अरे तारीखिया कब पड़ी? अरे बेटवा, पंडित ना खाली रहे। अरे मोरे राम, करेजवा हरियर होई हमार। हम 2 रुपये कमा के लियावत है, वही बिना करेजवा हरियर हो जाए। ये माई, भैया से टीका करिए। हाँ, हाँ। और टीका गाड़ी में जोन ठंडा हवा देते हैं। का कहत होई? अरे, हम दूध बोरा फेंक दे दे, जहीं सोवत। अच्छा, एसी बात करत का? हाँ। अब सरऊ कुली में आवै ला एसी। देखा कैसे कुप्पा भाग खोल के। एक का पता नहीं फोन आवत, मैं दे। हेलो। अच्छा भैया, अच्छा भाई, जोन देख के गया है। अच्छा, विलास बोलत हैं। हाँ, हाँ, बोले भैया। का? लड़कियां ना पसंद है? ले, नहीं क्या दे रिश्ता? रिश्ता न क्या न देही, बैठा है, खोदत है, गोड़वा हेई बे, आऊ बे, चलवाई देखवावत है। चला, चला, जौन तोहरे सब मन खोई गे ना। का हमरे मन खोई गे? रोज ऐसे चलत रहे, जैसे आज चले ना, ना, इससे पहले पूछा काहे ऐसे चले ना? ई चलही नाते का रिश्ता बेकार बा, पहले पूछा काहे चले ना? काहे ऐसे चला हो? माई हो, हाँ? हमके आड़े ले जाए के ना। हाँ, बता। जब तुम्हें देखे आवे ने, हाँ? तनके गाना उना गाए के बाद भचक दिहे, तोहई हम 10 लाख रुपये देबे। इतनी शौकीन दुलही आए ने, इतनी शौकीन दुलही आए ने, ऐसन मलहनी घरे में केहू न उतरी होए। सही कहत हूँ। तोहई झूठ लागत का? तोहर भाभी तोहरे साथे गलत बात बताई है। चला ठीक भाभी, जवन तू कहत वही करब हम। पक्का की है? ठीक भाभी। हाँ, चला। अरे मोरे बापा रे बापा, इन्हने तो गोड़ दे। अरे मोरे बापा, का बताए रहू? का बताए रहू? अरे अम्मा, इनके ना का बताए रहू? ए भाई, मार मत, भौजी है, 5 लाख कहूँ दे। 5 लाख पर लूटा बाटा, इसको बर्बाद कर दे। हटा, हमें मेरा तू मारत हऊ, बहुत मरवार भई हऊ। तू ही मरवावा था, का मरते बूढ़ा। माई, बिटिया भाई। मारा दे भाभी के। 5 लाख रुपया मिली। रुपया के लोभा है, जिंदगी बर्बाद है। का कहे रही हो? का कहे रही? का कहे रही? आज भाई के का कहे रही? रुपया लेत हैं, रुपया लेके जिंदगी माटी कर दे हैं। रुपया एकर सरऊ कैसे चाले जाके बियाह जिंदगी में ना होए। ला। सरऊ करके ऐसे चाले रहे ना, बियाह कब्बो न होए, कहे जाए जाए ना स्टेज स्टेज खाली नाचे और ढोल बजाए। अरे। करी सॉरी। एकर मतलब तोर मेहरी भतार की मीटिंग रहले, हाँ, कुल हमने मीटिंग रहा, करे को जौन करी। अब तो तू चौपट हो गया, अब पूरा गांव अल्लोर हो गया, सरवा लंगड़ हो। अरे बाप रे बाप, अरे बप्पा रे बप्पा, इन्हने चाल गोड़ देहन हमरे बेटवा की। अब ई जिंदगी की बात बा, एकर शादी रोक देहन इन्हने। अब हम का, भौजाई कहा कइ लिहा, जिंदगी माटी होई गई, अब का करबा? अरे माई रे, ई जाला कि एसडीएम के रिश्ता आए रहा, एसडीएम हाथ से निकल गई, 10 लाख रुपयो निकल गए रे मोरे राम। कुछ समझ में ना आवत बा। अब ऐसन भौजाई कहा के है, हमें ना बताया कि भौजाई हमें सिखाए रही। अरे बाप रे। चला, चला, चला तो। चला, आज कुछ कहीं नहीं बा। चला, अब जौन होए देखा जाए जिंदगी में, जो तोहरे नसीब में लिखा बदा होए, वही होए। आवा।